झिनकू बप्पा, अब उठि जाओ भला भई, कब तक सोइबो? चला जाओ गन्नो खेतवा में, नहीं छोलुआ चला जइहैं दूसरे खेते में। हाँ, हमरे ठंडा लागत है। चुलबुला माई, थोड़े देर और सोए ले दे, हमरे अभी ठंडी लाग है, थोड़े सुबेर हो जाए तब जाई। ई जून होइगा, मनई उठ उठ अपने खेते में पहुँच गए और तू अभी जड़ात हो। अरे कुल बतिया ठंडी नाई है रे। अरे रस्तवा मइहाँ उ जौन शमशान घटवा पड़त है, वहीं कहीं रस्ता है खेते जाए कहीं। हमरे डर लागत है वैसी जात, हम ना जाए पाइबे वहीं, सुबेर होए दे तब जाबे। जो मनई दूसरे खेते में चला गए और पति हायल होइगा, तब बताई तुहें जौन बाघ लागत है रस्ता में। जब तोसे कहन ना हुआँ पखरक खेते बइहा ना, गन्ना ना बो, गन्ना ना बो, हुआँ रात बिरात जात डर लागत है, शमशान घाट पड़त है रस्ता मइहाँ। तब कहिन नहीं, ये गन्ने बो, कौनो आउ चीज बोइबो तो होई ना, चिड़ई चुनगुन खाई जइहैं, नीलगाय खाई जइहैं। अब झेले तो हम्मे है, तू तो बैठी रहो यहीं। अरे यस तोहरे बाघ लागत है दादा, कै भयो खेती तू? ठीक है, जाइत तो है हम खेते, लेकिन एका जान ले, हम जैसे पहुँची और एक बिस्सा खेत काटी जैसे गन्ना के, तैसे चाय हमरे लिए लेके और पानी आ जाए खेते, नहीं फिर तोहार खैर नहीं है, का जान ले। अरे तू पहिले पहुँचो। गन्ने ताई का का बवाल ना होइ जाए, हमरे जू के पीछे पड़ी रहती मेहरारू हरदम हरदम। एक चक्कर ही पर्ची बिकाई जाए, ये गन्ना कट जाए, अगले चक्कर से हम एकर बात मानब तो है ना। और गन्ना हम भूल के जिंदगी में ना बोई, अपने सात पीढ़ी से कही जाब कि गन्ना ना बोए भैया, चाहे जौन खेती कैली हो। आज अब की चक्कर हम एकरे मेहरारू के चक्कर में यहाँ आए गए और बाझ गन है, जब तक कि गन्ना ये चक्कर बेच ले जाई बस। गन्ना के पीछे सती होइ गन है। ये शमशान घाट के रास्ता और कहन ना ऐसे, ये मेहरारू से रोकेन, हजार चक्कर कहन कि हलन गन्ना ना बो, लेकिन अपना तो आवे नहीं है मोटकी कहिया, हमें बझा दी, हे बजरंग बली, हे हनुमान स्वामी, एक चक्कर बचाई लियो, एक चक्कर खेते तक पहुँच जाई। अब मेहरारू कहे हम कब्बो ना आइबे। भैया बनवारी, जल्दी जल्दी भाग लियो, हनुमान चालीसा पढ़ा करो, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, राम दूत अतुलित बलधामा, अंजन पुत्र पवन सुत नामा। जय बजरंग बली, जय बजरंग बली, जय बजरंग बली, एक चक्कर खेते तक पहुँच जाई। जय बजरंग बली, भूते से बचाओ, जय बजरंग बली। तू तो निकल गयो ऊपर और हुआँ बैठ के मजा लियो। देखो कौन में पतुआ ला आयो रहा, बझाए दीस यही मइहाँ हमें। जब उसे कहे ना जाबे, हमरे डर लागत है, जानते ही, लेकिन जबरदस्ती भेज दे, गन्ना के पीछे गन्ना होइ गन है एकदम से। अपना तो निकल गयो। वाह, बड़ा खेत काट डारिन। जिया हो मर्दे जिया, हमरे आवे से पहिले ही इतना खेत काट डारिन गन्ना के ये सबे तो। हे, देखे, गेड़े में गन्ना लुकावत है रे, हैं? देखी थे, देखी थे, आई गन हम। नाश करो सब बनवारी पाड़े के, ठीक है? आई गन हम, यक्कहु जने अगर कहूँ गन्ना लुकवा के लेके जाए लाग्यो गेड़े में यहाँ, मारी डारब तुम्हें सबका हम। अरे नाही काका, गन्ना थोड़ो हम सब लुकवा के लेके जाबे। अरे ले जाए क होई तो मांग लेबे एक दुइ गन्ना, वैसे लेके चला जाबे। लुकवा के चोरा के का करे लेके जाबे? और जल्दी जल्दी तोहरे सबे हाथ चलाओ और पर्ची हायल ना होए चाहिए। आज पूरी गाड़ी तैयार होइ जाए चाहिए, नहीं 1 रुपया तुम्हें सबका हम देब ना। और बनवारी भैया, राम राम। राम राम सुखे भाई, राम राम। अरे तू कहाँ दिखाई पड़ी गो? तोहार तो जब से बियाह होइगा है तब से तू घने में से नहीं निकलते हो, दर्शने तोहार तो दुर्लभ होइगा हो। अरे नाही नाही बनवारी भैया, ऐसन कौनो बात नाई है। अब तनी टइमिया कम मिल पावत है, घर गृहस्थी में जब बाझी जाओ तब। हाँ हाँ, वो तो दिखाइन पड़त है, घर गृहस्थी में यहाँ बाझा हो खूब जमी के, वो तो लगते है। तो लागत है गन्ना अब की बेच डरबो, कटाए डरबो पूरा। अरे यार सुखे भाई, का बताई, तोहरे भौजाई चक्कर में आई के ना उनके बाती में यहाँ गन्ना बोए दिहन। अब तू तो जनते हो, रस्ता में पड़ते शमशान घाट, और सुबेरे सुबेरे आओ ना तो ये मजूर सारे भाग गए हैं दूसरे खेते में, यहाँ मजूर मिली है ना, और हमरे बस के बात है नहीं। अब मना किहन ना, रोकेन ना कि उधर गन्ना ना बो पोखरा के किनारे, लेकिन ना माने वाली मेहरारू तो है नहीं वो भैया, करी अपने मने के, तब का कीन जाए। और एक तो तू तो जनते हो मजूरे के हाल, आयन है, देखेन है, काट डारे हैं, एक गन्ना छिलिन नहीं है, जतरा छिलिन ही उतरा गेड़े में यहाँ लुकवाए लुकवाए सब अपने अपने घरे ले ले निकरा जात हैं। अब बताई तो है, गन्ना के पीछे ना गन्ना होइ गन है, और अपने सात पुश्त से कही जाब कि भैया कुल खेती कइ डारो लेकिन गन्ना ना बोयो। हाँ हो बनवारी भैया, गन्ना में यहाँ मेहनत तो बहुत पड़ते ही, छोलाओ, कटाओ, लदाओ, यही पीछे दिया हुआ फाट जात है गन्ना काटत काटत, लेकिन का करे मनई, गन्ना न बोए, उखड़ी न बोए तो कहाँ के जाए? ना भैया, एक चक्कर कौनो मेर हम जैसे फुर्सत पाए जाई बस, ठीक है, एक दाई ई काम खतम होइ जाए। अब बताई तो है कि कब्बो जिंदगी में हम गन्ना ना बोई, कान पकड़ लिहन, ऐंठ लिहन, अब गन्ना ना बोई।